राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। अरे चल के रामपड़ी घाटे पे चटवा खवाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। अरे चल के जुगुर छल्ला बहिनी के बूढ़ा से मिलाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। अरे चल के हमरे कुल सब्सक्राइबरन से आज मिलाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। सही कहित है अयोध्या के दिवाली देखाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। अरे चल के अयोध्या के कुल बनरवन से भेंटवाई दा, हे राजा हमरउ अँखिया देखाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। गजब गजब गाना गावत ही कुल मेहररुए। हम्मै का केरावा दिया हमार, चाहे जवन गावै अलापै। 100-100 रुपया पे चली थरिया बाऊ। हाँ, हाँ, मैया बैठी रहो। 125 रुपया पे जात हूँ, कहाँ हम कहित है 500 रुपया दियो। ए, केतना भिड़िया हरिया। भीड़ यसो हर साल से ज्यादा है, यसो बड़े मनई जुटा हाँ अजोधम। हाँ, मनई वह तो देखित है। हे मनई, हमार पतोह जब कुल उतरि जइहैं, तो टेम्पू लिहे ठाढ़ रहो। लासट मा, फिनु यही पर बैठ के घर तक अइबै। हाँ, हाँ मैया, ठीक है। जोहलिक तोहरे लोग आपन काम निपटैबू, घूमबू टहरबू, तब तक हम दुइ चार चक्कर और मारि के कमाई लेबै। वकरिया बाद मा हमार फोन नंबर लइ लियो, फोन केहू लगाए दियो, हम तोहरे लोग का उठावे आइ जाब। हाँ, हाँ भैया, ठीक है, नंबरवा अब्बा हम आपन तुहें दइ दियब। ठीक है, ठीक है। चल के अयोध्या के कुल मेहररुअन से भेंटवाई दो, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे राजा हमके अयोध्या घुमाई दा। चलो उतरो, आई गए। दिया तो सभै बारिन को हो अम्मा, लेकिन बिहान पहर केहू आए तेल भरे? यतना दिमगवा हुए तब तो आवत सभै भरे। हमरे घर के मेहरारून के दिमाग रहा तो आई भरे। जीजी, पाँच डब्बा भरि के बुढ़िया भरिस है। हो दखिनहिया, हम्मा पाँचै डब्बा भरत देखिस, छइ डब्बा भरेन हरिया छइ। अरे देखो, पान डब्बा कुरियवा में धइयान है, जहाँ मनैया खंचवा चटवा बेचत है, और छठवाँ डब्बा मुड़वा धरे बाटी। कम से कम आठ ठौरा डब्बा लाए रहन अभी और भरब। अम्मा, कब से पसावत पसावत हाथ उकरि गए। अरे दादा, हम बूढ़ पुरनिया होई के पसाए डारे न, तोहार हाथ उकरि गए। जीजी, अब्बे निरमा लइके सरयू घटो फथवा धोए लिया जाई। जीजी, हर साल आवा जाई घाटिया पहिया ऐसे दिया में कि तेल पसावे। अरे तो जान लियो, अब सरसों वरसों बोवक जरूरत नाई है। हर सलिए सही ऐसा चली आवा करब और साल भरे क संती जवन दिया मा तेल बचा रहत है पसाए लई जावा करब दादा, फैलारिया छौंकब भूजब खाब। अरे हमारे जीजी, तुही अकेलिया घरा लगाए रहियो कि आओ चली। एक दिन तो दियवा बरत है, दूसरे दिन के पूछत नाई वहाँ, और चली चली दियवा में से पसाई लिया जाई। हाँ, तो मने देखत नाई हो, यका यक दियवा में यका यक पौवा तेल डारा है ये। जीजी, आधा जरा आधा बुझाई गरहा, बयार नाई बहत रहा रतिया। अरे उ जानत है ललकी, चाहे बैरिया बहे चाहे नारिया, कुछ दियवा जरत है और कुछ वहीं बुताए जात है, और जौन बुताए जात है, तौने का साम तूल पूरक पूरा तेलवा वैसे बचा रह जात है। अरे तो जीजी, जौन बरत है, उ सोखत है तनिक, और जौन नाई बरत बुझाए जात है, ओकर तेलवा पूरा बचा रह जात है। हे जीजी, कहूँ दियवा मा बनरे तो नाई मूत दिहे है तेलवा? अब हत तरिया क्या, बनरऊ मूते होइहैं तो परसाद जान बउरहिया। कि नाई अम्मा, मान लिया बनरई मूते हो तेलवा मा एकाध, तो वका परसाद जान के लिहे चलो। हाँ, बाबा रामदेव, बाबा रामदेव गाय के मुतो पिए कहाला, तो बनरो के मूत पी लो तो कौन बेजह बाय? हाँ अम्मा, वह तो कही था ललकी से। मूते का तो मुतले होइहैं बनरवे, केतना के रखाए पाई। अरे दखिनहा जानत हिउ, दियवा देखि के बनरवे 10 कोस लम्मे ह भागत है सैतिया दिवलिया भर। नाई अउ तो दिया किनारे, फाट रहत है सैतन के। होई सकत है दादा, अब जे रहत होइहैं ते जानत होइहैं यहाँ। हाँ तो जाने रहो, दिवाली भर दिया किनारे नाई बानर देखात। अब तोरे ऐसे तेल पसा पसा संथा बौरी है कि चली चली गैलन डब्बा धै धै अइबो। एका चलो धइ धइ आओ और दूसर दूसर लइ लइ आओ भरो। अम्मा हो, यहाँ से चले के बाद चाहे जतना बरिया फुलौरी छानब खाब, बोलेउ ना कि तेल ओराई जाई। अरे तनिको नाई बोलब, एतना मेहनत तोरे करती हौ, पसावती हौ दिया क तेल, तो भला बोलब रे? यही नाते तो तन्हन का लइया है कि घर के सरसों लाही खर्च होत रहा और कहाँ फ्री फंड का तेल, 100-100 रुपया किराया लाग है और यहाँ से लइके जाती हौ कम से कम पचासन हजारन का तेल। अरे अम्मा देखियो, ई अगले साल से सभै दिया क तेल भरावे लगिहैं अपने अपने परिवारन से। भरवावे दियो, अगवा करो पिछवा कराए तो करे दियो। ए अम्मा, डर लागत है कहूँ से कौनो दरोगा उरोगा ना आवे, चुतरे पे चार सोटा भिड़ाई दिए। अरे कैसे दरोगा चुतरे पे चार सोटा भिड़इहैं? हम हई नाई? कहि देबे बाबू कौनो चोरी चवारी करित है। दिया बार्यो जगमगायो रात भर, अब भिन्नही वकर कवन गारंटी है? भर लीत है तेल। आखिर मा एहर वहर देवा भरी भरी अब्बा लइ जइहें कहूँ कुरै अइहें। अब पसाई लीत है तेलवा घरे खाइब साल भर तो कवन बेजा। हाँ तो अम्मा अगर अरुआगा दरुआगा अइहें दादा तो ऐसे तू निपट लिहो। हाय रे बपई, हे जीजी हो, देखा हुआ अम्मा के पिछवा सही मा आवत है पुलिस। हे जीजी सही हो, हाय रे दादा। हे बाऊ अम्मा हुआ पुलिस आवत है, जाओ दादा तुही निपटो कहियो है। आवई दिया, निपट लेबै, मार दीहैं चार सोटा तो सही लेबै। आ जाओ अम्मा, तब का कहत रहिउ कि बतिया से निपट लेब, तू तो सोटो खाए के तैयार रहिउ। आ दादा, हमरे लोग के ऊपर ना सोटा भिड़वायो, हमरे लोग का संती अपने ऊपर भिड़वाए लिहो। ये क्या हो रहा है? साहब हो, जौन रतिया मा जलवाइन है आगी, दियवा, उहे भिनहवा बुताए के बाद तेलवा पसाइत है साहब। एक से एक लोग हमारे हिंदुस्तान में हैं। अब बताओ, दीपक का तेल पसाने चली आई हैं। कहाँ से आई हो डोकरी, लेकर साथ में चार चार छोकरी? बड़ा नीक हो साहब, हम तो जानी कि मने मरबो चार सोटा। अरे कुल पतोहिए हुआ हमार, छोकरी नाई हुआ। कटरा से आ है साहब, कटरा से। तब तो यहीं की हो पड़ोसी। हाँ, हाँ साहब, पड़ोसी। SD cartoon movie चैनलवा देखा लो साहब? नहीं। देखा करो साहब, यह जौन मंदिलवा देखत नाय हो लइनिये से, यही के पिछवा जुगुर छल्ला बहिनी घरा है। ये कौन है? अरे साहब, बउरही सन का एक ठो बिटिया। तो क्या करूंगा उनको देखकर? या साहब, तेलवा पसाई, बोलबो नाई। अरे हथवा रोके बैठी है हमरे लोग, तनिक कहि देते हो नाई बोलब तो निश्चिंत होइके पसाइत साहब। पसा लो, पसा लो, कोई नहीं बोलेगा। एक चीज और बता रहा हूँ, तेल पसाने के बाद जितने दिए हैं सबको बटोर कर ढेर लगा देना। अभी गाड़ी आ रही है, भर कर ले जाएगी, फेंक कर आएगी। ये दादा, एक काम और मिल गए, नरक होई गए। ठीक है, मैं जा रहा हूँ उधर गश्त करने। ठीक है साहब, जावा जाए। हाँ, और जाने रखना, दीपक बाहर बटोर कर अच्छे से रखे रहना, अभी गाड़ी आ रही है भरने। ठीक है साहब, ठीक है, जाओ, जाओ, बटोरे रहिहैं पतोहिया, बड़ी कमियाड़ा ही। बटोरे दिहो रे कुल मिली दियवा, का करे खाए, बटोरी कैसे कुरियाए दिहे, अब गाड़ी साड़ी आई भरि के लइ जाई कहिन है साहब। आ जाओ अम्मा, तेलौ पसाओ, चलो दियो बटोरो। अब एका कुल का कत्ती मनई नाई लगाए दिया चाही, मनई लगावे बटोरा। अइया नहीं का तेलवा भराई दिया था सरकार, तब नाई चुपाई मारे बढ़िया से बैठी भरत हियो, केहू रोके आए? जेतने कमवा करावत हियो ना अम्मा, ओतने चलि के घरा, और जैसे पहुँचब तैसे तीन चार लौकी घर ही फरा बाय तूरी के, और बरिया फुलौरी बनाइब, बोलेउ ना हाँ कि तेलवा ओराई जाई। अरे मोटकी का तो जियरा खइही मा लागा बा हो, तब्बे मोटी हुई। काहे अम्मा, यही मारा हमरे लोग आयन है कि चाहे जेतना बरिया फुलौरी पकौड़ी छानब, तब बोलबू तब देख्यो। अरे हम कहाँ कही था हम बोलब रे, छान खाओ। तन्हरन का छाना खाए करती क्या बोला था अब? जीजी, अब नाई बोलिहैं बूढ़ा, अब जानत ही फ्री फंड का तेल पसा पसा लाही अयोध्यापुरी से। अच्छा सुनो कुल मिली रिया, चलती तो हौ तेल पसा पसा लइका घरिया। गाँव गढ़ी का मेहरारू वगैरह पूछिहैं कि ये दादा, एक टेम्पुल भरी का तेल तोहरे घर कैसे आए? तो कौनो बतायो ना रिया कि गए रहन अयोध्यापुरी दिया में से तेल पसावे, नाई तो दलिद्दरिनिया उन्हनो अगले साल से आवे लगिहैं यहीं। तो जौन 8-10 लीटर सभे जनी अलगे अलगे भरी भरी लै लै जात ही टेम्पू कई के, उन्हरो आए जइहैं तो तहाँ एक डब्बा मिली हर साल। नाहीं अम्मा, केहू से नाई कहब हमरे लोग। सही बात है दादा, 10-10 डब्बा एक एक जनी भरी भरी लै लै चला जात है और टेम्पू बान्हि के घर तक जावा जाई और चलि के बताई दी सबसे कि जौने हर साल आई तो खाली एक डब्बा भरी। हाँ, ऐसे दिमाग से ती काम ले आओ, और बतायो ना केहू का। अम्मा हो, थोरेक और रह गए, उहो तेल पसाई लीत है, ओकरे बाद चल के गैलन धय धय डब्बा धय धय आइत है, फिन दिया कुल बटोर लीत है हमरे लोग, ओकरे बाद चल के घाटे पहिया टिकिया चाट खवाओ। हाँ। अरे घबरा ना, चल चल, टिकिया चाट वहीं मिलत है या, नए घटवा के कोनवा, जहाँ ऊ बना है लता मंगेशकर, बीड़ा चौकवा रे। हे अम्मा, केतना जानत हो तू अयोध्या के बारे में। आवा करी था हर सलिया ता जान बनाई। ललकी, हाली हाली भर ले रे, ओकरे बाद कुल दिया कुरियाई के। आ चल, अब्बा बूढ़ा खवइहैं। हाँ जीजी, कहूँ चटक का छोला चाट टिकिया फुल्की खवाई देती तो तनिक हिया हरन भरी जात हमारे जीजी। अरे तो जल्दी करू रे, देखत है हम अगर हुआ तो हई। अम्मा धई के बैठी जाओ, धई के बैठी जाओ चुपाई मारे, थोरेक और पसाई ली और दियवा कुल बटोर दी, तब सथवे चला जाए, तोहलिक संथाई लियो। चला अच्छा ठीक है, ले आ, बैठी गए ना, भर ले हाली हाली तोन्हरे आ। हाँ, हाँ अम्मा, बैठी रहा। जल्दी करो रे तुअरो। हाँ, हाँ अम्मा।